सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। देखियो बहिनी, ढेर बा साड़ी लइके आई गई किनारे से आवे। का, ई साड़ी कहाँ लइके चली जाए रही अम्मा? अरे बड़की, कहाँ लइके चली जाई था? जतनी साड़ी है सबके किनारी सी डारी एक तरफ से। जौने कहूँ जाए वाए के हुए त अपन हाली हाली पहिन ले, सिए गूंथे के ना पड़े। अब जब लइके बैठी नी मशीन त यह काम करी ले। अरे अम्मा, सी तो लई था, मुदा मशीनवै बिगड़ी गए, वही कहिया बनावे खातिन बैठी हन। का जनी एमा का चकरी वकरी कुछ फंसी गए, धागा वागा, वा निकरतै नहीं, वा नीक होतै नहीं। सत्तई बहाना न बनाव, हाली मशीन बनाए के लिया सी डारव। का फायदा घर में फालतू में यहाँ मशीन लिहे धरे, जब कौनो कपड़ा लत्ता सिए गूंथे ना रहे। अपन सिए गूंथे रही है, टेम पर अपन जाए जहाँ चलो पहिन लिया। चलो अच्छा ठीक है, तनी भाषण न सुनाओ, सी देबे। बहुरियन का बहिनी काम बताए रहे के चाही, फालतू न बैठावे के चाही। तौने जतना खवाओ उतना आदत ओकर दिन करे। मशीन ठीक नहीं बहिनी, अब बूढ़ा तनी ठई साड़ी दे गई कि लियो किनारा सी दियो। देखी तो तई का गड़बड़ी है। हो सीबै सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार, सीबै सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। हो एक रेशमी, हो एक रेशमी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। हो एक रेशमी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना, नैहरे जो जइबै पिया ना। का जानी कौन कमी में पता ही नहीं चलता है कहूँ। ए बड़काई जिज्जी, ए मशीन वशीन छोड़ा बड़काई जिज्जी, ए सब जनी जाए रही अपने गाँव के सब जनी केरमुआ टूरे। चला चली बड़काई जिज्जी, अपना पंचे टूरी लाई चले। कई रोज होई गई, कई रोज से केरमुआ के साग नहीं खावा गा। कै बड़काई जिज्जी हो? अरे तो जाओ ना, तुम छोटका टूरी लाओ को पकड़िए, दुई जनी चली जाओ। ई का है बूढ़ा साड़ी वाड़ी किनारी सिए का दई गई तो हम सी लई। ए बड़काई दीदी, जब तक तुम नहीं जातू भाई, जब तक नीक नहीं लागत। साथे चलो, टुरवाई लिया चले। चलो बूढ़ा से पूछ ले, साड़ी वाड़ी धरो वैसी मशीन वशीन काली सी दिहो। चलो जो कहत हुआ है तो चलो मशीन वशीन धर दे, चलो फिर चलो टूरी लाई चले। वो वही कहीं के खेते में केरमुआ का साग है, अपने में तो है नहीं ना। अरे बड़काई जिज्जी, अरे चटकिलिया के खेते में है, चटकिलिया सबका टुरावत है कि सबका टूर ले जाओ, खेत खाली करे के। चलो वहाँ से टूरी लावा जाए। सही वे, मनहा त न करी चटकिलिया। अरे चला बड़काई दीदी, नौमन मेहरिया गई है अपने गाँव के सब टूरे, पूरा खेत खाली करे। चला हमहू पंचे एक आधा तसला टूरी लाई चला। चला फिर जब कहत हुआ है तो चला। रेलिया से उतरई जहाजिया पे चढ़ी गई, कबहू अइबे करिहैं ना, कबहू अइबे करिहैं ना, हमरा पिया परदेसिया कबहू अइबे करिहैं ना, कबहू अइबे करिहैं ना, हमरा पिया परदेसिया कबहू अइबे करिहैं ना। अपनी महलिया से ससुरो पुकारे, बउहर आई हो जा तू ना, बउहर आई हो जा तू ना, हमरे फुलवा कैसे जरिया, बउहर आई हो जा तू ना, हमरे फुलवा कैसे जरिया, बउहर आई हो जा तू ना। अगिया लगउबै ससुर तोहरी से जरिया, कबहू अइबे करिहैं ना, कबहू अइबे करिहैं ना, हमरा पिया परदेसिया कबहू अइबे करिहैं ना, ओ कबहू अइबे करिहैं ना, कबहू अइबे करिहैं ना, हमरा पिया परदेसिया कबहू अइबे करिहैं ना। अरे बड़काई जिज्जी, अरे ई गानन त साफ साफ नजर आवत कि ससुर कहीं भी देखा बहुरिया का कहत है। वह तो गावत गावत हमार सारा मूड खराब होइगा। हाँ बड़काई जिज्जी, वह तो हम सोचन कि तिनको लाज शरम हया हइये नहीं ससुर का। अरे चलो बड़काई जिज्जी, ये तो फिर होते रहत जौन हुआ कर हते, तो गाना है। चलो चली, नहीं तो सबको केरमुआ टूर ले जाए तो हम पंचे बैठिन रहबे। चलो अच्छा चलो। देखा बड़काई जिज्जी, हम कही तरह हाली हाली चलो, पछरी गयन केरमुआ टूरे में, आधा तो सब टूर ले गई मेहरिया गाँव की। अरे चलो ठीक, कौनो बात नहीं, जौन है तौन टूर लीन जाए, जौन है तौन टूर ली, आलुअन में डार के भुजिया बनाए लीन जाए। मचिया ही बैठी हैं सासू तो बउहरी से आरज करई बउहरी। अरज करई हो, बउहरी आंगने मा बैठी गोतिनिया निहुरी पैया लागौ, निहुरी पैया लागौ हो, बउहरी आंगने मा बैठी गोतिनिया निहुरी पैया लागौ, निहुरी पैया लागौ हो। हे सासू, एक तोमर भारी भा चुनरिया, दूसरे लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो। सासू, तीसरे है गोदी मै ललनवा, तो कैसे पैया लागू मैं, कैसे पैया लागू हो। छोड़ दिहौ भारी बा चुनरिया, ऊपर करा घूंघट, ऊपर करा घूंघट हो। बउहरी ललना उलार पलनवा, निहुरी पैया लागौ, निहुरी पैया लागौ हो। मचिया ही बैठी हैं सासू तो बउहरी से अरज।